मने ई सपर सपर तोरे सब जनी यही दुनिया से ना कहाँ चल रही बाटे? ई बैग वैग लइके टांगे फाने एकदम से कहाँ जात बाटे वा? अरे अम्मा, तू ना जानत बाटू, मने दिवाली आवत बाटे, जाए कहीं दिवाली के मार्केट के आवा जाए, बाजार के आवा जाए, कपड़ा लत्ता ले आवा जाए, और कुछ अगर जो कुछ घटा वटा हुआ तो ओका ले आवा जाए, नहीं तो बाजारे करे में जात रहन, और कहाँ जाई जाई? अरे दिवाली के बाजार करे खातिर तोरे सब बाटू, और केउ नहीं बाटे? मने बेटउआ हमार बाटे, बनवारी है, निरहू है, कलुआ है, सब है, ये लोग नहीं जा सकत बाटे बाजार करे, तोहरे लोग जाओ बाजार करे तो बाजार होई? अरे एक दिन वे कहाँ बाटी, धनधुसड़ा मोटका, भैंसियो वे नहीं रखात बाटी, वे नहीं आई। अरे वनहु क बुलाई लियो, तोहरे दुए जनी जाबू तो कैसे ठीक आई? अरे तीन जनी रहबू तो अपन तीन जनी मटकत जाबू अपन। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे करना भूला जाए, लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। अरे अम्मा जनते बाटी मोटका जिज्जी के तैयार होए में यहाँ थोड़ा लेट लागत है। अब हमरी दुइ जनी पहले तैयार हो गए तो अपन चली आए फटाक से नहीं। अब जिज्जी कहिया लेट लागत तैयार होए से ना, तब तैयार होके अपन फिर ओकरे बाद अइहे होइहे, तब तक हमरे सब कहन चली बाहर में बैठी, जैसे ही तैसे निकल चला जाई। अरे जिज्जी का करे लागियो? मने चलबू कब से हमरे सब खड़ी बाटी बाहर में, मने हमरे लोग तैयार हो गए, सब तैयार हुए बैठा के बाटे, और तुम्हें तैयार हुए इतना टाइम लागत है? मने बुढ़ात बाटे, ज्यादा ढेर ना सजो सपरो। अरे बहिनी, आई गन, बस काहे परेशान होत बाटी, बस थोड़े देर और रुक जाओ। ये सड़िया पहिन के हुक लगावत रहन सड़िया मइहाँ, बस तुरंते निकरित बाटे। अरे भौजी लोग, तोहरे सब काहे हमार नउआ डुबावत बाटे हो? मने गाँव जवार में एक्को मेहरारू जात बाटी बजारे, केहू के पतोह बजारे जात हिन, जौन में तोहरे तीनों जनी मटक मटक के जात बाटी हो। मने देखते हो कौन में तैयार होए खड़ी बाटी हो, बैग ले ले टांगे हाथे मइहाँ। केहू ना जात हो ये बजारे जौन में तोहरे लोग जात बाटे हो, एकदम नाव धसाई देबो हमार। और केसे पूछ के तैयार में बाटे तोहरे लोग जाए खत्ती हैं? के तोहरे लोग के ऑर्डर दे दीत बाटे? हमसे तो पूछो ना बाटे, हमसे पूछे होते तो हम मना कर देन तुरंत। मने कलुआ कहिस बाटे, निरहुआ कहिस बा कि बनवरिया कहिस बा? कौन कहिस बा जाए तुरंत कहीं? अरे देखो अम्मा, केउ कहिस वहिस नाई बाटे। हमरे लोग के लगे पैसा रहा, हमरे लोग के साड़ी नाई रहा, तो हमें सब कहन दिवालिया आवत बाटे, चल के साड़ी वाड़ी ले ले जाई और लड़कन खातिर गोला वाला ले ले जाई। यही नाते जावा जात बाटे हमरे सब, ठीक बाटे? और तो हमरे सब कहिस नाई बाटे, हमरे से केहू पूछे ना बाटे। अरे का बड़े छोटकी, का मुंह बनाए से खड़ी बाटे? मने चलो बजरिया से लौटी आवा जाए, लेट होत बाटे। टाइमिया कितना बचा बाटे? फटाक से नहीं आए कहीं, अपन घरहू काम करे बाटे, तमाम काम घरहू पड़ा बाटे। अरे हाँ, हाँ, तोहरे कहे में फटाक से नहीं हमें गेन तैयार, और देखो बाहरे निकलेन तो अम्मा लागी बोले, केकरे पूछे जात बाटे, के कही बा तोहरे लोग कहिया? अब बताओ तो। अरे अम्मा, उ का बताई, कपड़ा उपड़ा नाई रहा, घटा रहा, फाट फूट के रहा, कलुओ कहिया, और हमरो जगह पुरान हो रहा, तो पैसा कौड़ी रखे रहे ना अपन बचा के हमरे सब, तो कहें चली मार्केट में से ना बाजार जा के आई, कपड़ा उपड़ा ले आइबे, साड़ी ओड़ियो ले आइबे, और लड़कन कहिया गोला ओला ले आइबे, दिवाली वाली आवत बाटे। यही नाते हम दू दिन कहें कि चलो तैयार हो जाओ, तोहरो सब ले लियो अपना खत्ती, और हमहू ले लेबे, तो जो है जावा जात रहा। अरे भौजी नहीं के जात बाटू, उ तो बतिया ठीक बा, लेकिन जाए से पहले पूछू केहू से ना कि अम्मा हो बाजार जाए के बा, पैसा रखे बाटी, साड़ी वाड़ी लेके बा, लड़कन खत्ती कपड़ा लेके बा, गोला वाला लेके चला आइबे। ई कुल चीजिया पूछू केहू से ना, हमसे पूछू कि बनवारी से पूछू कि निरहू से पूछू, केसे पूछू आखिर खर? अपने तैयार हो जात बाटी, कहूँ भी आओ जाओ, केहू कोनो मतलब है कि नहीं है, बड़ा बड़कवा से ना। अरे अम्मा, ऐसन बात नाई बाटे, बड़ा बड़कवा से ना मतलब काहे नाई बाटे? अब घर के बड़ी पतोह हम ही होई, तो अगर जो नाई पूछन तो कौन बगत के हम चली जात बाटेन? अब बताओ, अगवा चल के पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर तो आई, यही नाते पूछब जरूरी नाई समझन हम। एनहु दू लोग का कहन कि चलो हम कहिन बाटे, चलो तैयार हो जाओ, चला चला जाए, जल्दी से नहीं अपन लौट आवा जाई। अरे भतार काटा मटकाओ, जब जिम्मेदारी आई तब आई ऊपर तोहरे ना, अबहीं तो जिम्मेदारी नाई आए बाटे, यही लागत जरा काहे हवा में उड़त बाटू? मने थोड़े कहिया सोच समझ के चले के चाही। गाँव जवार वाले देखिए तो का कहिया हो, देखो दोनों बेटउए घरा बाटे ओकरे, और पतोहिए तीनों उपट कहिया जात बाटी बाजारे मार्केट करे। ये मेर के का कहिया जौन मेर बिसेड़ी बोली है कि तमाशा एकदम सुना। तोहरे लोग के गउँवा में तो निकले के नहीं रहत है, गउँवा में हम ही निकली थे, हम ही जाई थे घूमे टारे ना, तो हम ही सुनाई है, तोहरन का नाई सुनाई है ना। अरे तो अब अम्मा का बताई, एक चक्कर गलती होई है, कौनो मेर जाए वाई जब तैयार होके खड़ी बाटी। अब अगर जो अंदर हो जाए, कपड़ा लत्ता निकाल कहिया अपन बैठो तो वो नहीं ठीक बाटे। अब तैयार होके बाटे, चली चली जाए जो हमरे लोग कहिया। अगली बार से कहूँ जाए वाई कोई कब्बो तो यहाँ पूछे तो ऐसे, हमरे सब नाई जावा आवा जाई। अरे तो अम्मा का बताई, अब गलती होई गई, नाई पूछन, चलो हटाओ, छोड़ो, कौनो बात नहीं, चली जावा जाए, आज हमरे सब का कर जाए, अब पूछ ली बाटे ना आपसे ना। अगली बार से कहूँ जाए वाई कोई तो पहले पूछ ले जाई आपसे ना, फिर ओकरे बाद कहूँ निकल जाई घर से बाहर, रखा दे कदम घर से। अब का कही और अब हम, तू ही बताओ, चला जावा जाए। ए, ऐसन बात नहीं बाटे, हम तोहरन कहिया जाए से नहीं रोकित बा कब्बो, चाहे आज जाओ, चाहे बिहान जाओ, चाहे जब जाओ, लेकिन हमार कहे के मतलब ई बाटे, एक चक्कर घर वालन से पूछब जरूरी है कि नहीं जरूरी है? कहाँ जात हो, कहाँ नहीं जात हो, घरों वालन को जानकारी रहे, ये का बताओ तोरे सब? अरे अम्मा, काहे नाहीं जरूरी है घर वालन कहिया? घर वाले बियाह के लइके आए हैं, तो घर वालन के जानत जरूरी नाहीं है? अब गलती है ये का बताई? मोटका जिज्जी कहिन चलो रहाई जो का पूछबो, यही नाते नाहीं पूछा गा, नाहीं तो बिना पूछे तुमसे हम पनिया ना पी। अब का बताई और का कही तुमसे अब? अरे हाँ, हाँ भौजी, हम नाहीं जनतन, हमहू जानी हन तोहर अतिया कौन मेर बाटे। अगर जो कौनो गलती कइ देबू, जौन मेर चापलूसी लीपे लगबू कि ओकर कौनो जवाब नाहीं बाटे। ओह मेर गाँव जवार में को चापलूसी ना बतुइहैं, जौन मेर तू बतुआए लागत हो। अरे अम्मा छोड़ो हटाओ, छोटी बाटे, जानकार वही नाहीं बाटे, धीरे धीरे बुद्धि आई। काहे कितना बोलत डांटत बाटे भाई, तो वो अब्बे मुँह फुलाई चली बैठी, एकदम से ना पूरे रास्ता में बोली बतुआई नाहीं। तो काव कहत बाटी अम्मा, चली जावा जाए, हमरे सब का बताओ, अब तनी सा तैयार होके खड़ी बाटी, टाइमियो होत बाटे। अगर जो इजाजत दे तो चली जावा जाए, अपन मार्केटवा के चला आवा जाए, तुहू कत्ते का साड़ी ले आवा जाए, और का बताई अब हम। मने पहले एका बताओ तोहरे दू जनी, बनवरिया निरहुआ खाना खाए बाटे और खाना पीना बनाए जात बाटे, तो ऐसे खाली खाल उड़त चल दी बाटे, सुबह में उठी बाटे, वाह। अरे अम्मा, खाना नाहीं खाए बाटे दोनों जने, और सुबह में खाना पीना हमरे सब बनाए के रख दिए बाटी, और तोप के रख दिए बाटी, बर्तन वर्तन धोए कहिया अपन झाड़ू पोछा अंदर लगाए दिए बाटी, यही है तो खाना वाना कहियो खाए लिया निकाल के, हमरे सब मार्केट से ना होई के आवा जाई, फिर ओकरे बाद संझा वाला खाना बनावा ना आवा जाई। अरे तो भौजी लोग बलाए दिए होती बेटउआ, दोनों खनवा खाए लिए होते, फिर ओकरे बाद कहूँ जाते आर वार। अब तोहरे दुई के दोनों जनी, तीनों जनी वैसे चल दिए बाटू, मने अइहैं पूछिहैं कहाँ गइन, कहाँ नाहीं गए, तो कौन जवाब देब हम? ऊपर से ना उल्ट गए, यहू खत्ती बोले कि मने हमरे सब खनवा नाहीं खाए बाटी, खनवा खाए लिए होई तब जाते, कौन जरूरी रहा यही लागे जाए कहिया? अरे अब अम्मा का बताई, लेट होत बा, रहाई दियो, अपन हमरे सब कुछ कहिया होइहैं तो सुन लिया जाए, और का कही, चार बात बोलबे तो करिहैं, ऐसे ढेर तो कुछ कहिया होइहैं ना। चलो ठीक बा, हमरे सब जावा जाए अब। अरे तो जाओ बहिनी लोग, तोहरे सब अपने से ना उपट के जात बाटी, तो जाओ, के रोकत बाटे, जाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन के घंटी होई, ओका प्रेस कर जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।